हाँ साहब, बतावा। ये बताओ भाई, बिजली के बिल क्यों नहीं जमा कर रही हो? केतना आए बा बिजली के बिला? 25,000 आया है। तोने अँखिया में मोतियाबिंद होइ गे बे, हैं? तोका देखात ओखात नहीं मड़ई में? का हमरे कनेक्शन बा कौने कइती, देखाव ता? हम लोग सरकारी आदमी हैं। तो हम सरकारी, हम ठेका ली नहीं का है? रुक जा, तोका हम बताए थी यहाँ बता। अरे भाई, आ जाओ यार, कितना टाइम लगाते हो यार तुम लोग? जब कहीं जाना होता है तो कहीं एक नंबर, कहीं दो नंबर पे अटक जाते हो यार। वैसे ही इतना दिमाग खराब हुआ पड़ा है, क्या बताएं हम। अरे साहेब, जौन आटे आज तनिक लेट उठे है ना, तो जाए ना पाए है, वही जौन आटे सोचे रास्ते में निपट लेबे। अरे यार भाई, देखो, इतना काम है ना, प्रेशर पड़ा है दिमाग पे, कहीं हमारी दिमाग की नस ना फट जाए। अरे चलें साहेब, अब आ गए ही, चलें। अब बताओ, सरकार इतनी सुविधा दे रही है लोगों को, पर कोई लोग इसका फायदा उठा ही नहीं रहे हैं। बताओ, सरकार इतना जो है ऐप्स निकाल दी है कि आप जाइए, डिजिटल इंडिया हो गया है कि फोन में से भी अपना बिजली का बिल जमा कर सकते हैं, पर कोई नहीं, ऐसा कोई नहीं करता है। जब बिजली का बिल इकट्ठा हो जाएगा तो हम लोग जाएंगे मांगने, तो कहीं गालियां देंगे तो कहीं बिजली का बिल मिलेगा। अरे साहेब, आजकल के ऐस मनई होइ गया, तोहरे जेबी के पैसा निकाल ले, तू देख बात करता है। वही तो यार, अब बताओ, जो है बिजली का बिल कितना कितना बकाया रहता है सबका, पर कोई देता नहीं है। जिसके घर जाओ मांगने, कहेंगे, "साहेब, हमारा इतना बिल कैसे आ गया? हमारे घर में तो एक लाइट जलती है, वो भी 0 वाट की, और तो कुछ चलता नहीं है।" अब बताओ, हम लोग पागल हैं? जो हमें रीडिंग मिलेगी उसी का ही बिल तो निकाल के देंगे। सही कहा था साहेब, अब के समझावे उनका सबका। नहीं यार, ये जो गांव की औरतें हैं ना, ये कुछ समझती नहीं है, इनसे तो ज्यादा डर लगता है। अरे भाई साहेब, उनसे सबसे तो दूरे रहा तब ठीक है। और ये जो आदमी है, ये तो समझ जाते हैं, कुछ कहो तो जो है मान भी लेते हैं, पर ये औरतें जो है ना, एक बात सुनने की राजी नहीं रहती है और तो ऊपर से गाली गलौज करने लगती हैं। हाँ साहब, ये तो सही कहा था, हम बहुत जगह देखे हैं। अब हम क्या करें, हमारे कुछ समझ में नहीं आता है। हमारी भी खोपड़ी हुई है खराब। आज बड़े साहब हमको बोल दिए हैं और हम चल रहे हैं ना, अगर जिसकी बिल ज्यादा बकाया रह गया ना या जो कोई तीन पाँच किए ना, तुरंत कनेक्शन काटेंगे। चलो ठीक है। देखे साहेब, कैसे बोलत रही, अब के मोहे लागे इनके। क्या करें यार, यही परेशानी है। ए भैया रुका। हाँ। अरे, आप राम आसरे को जानते हैं? राम आसरे हम ही नहीं। हाँ ठीक है, आपसे काम है थोड़ा। का काम है? अरे, बिजली के बिल के बारे में बात करनी है। अच्छा, अच्छा, आओ साहब, बैठे, फिर बैठ के बात होए। हाँ, चलो। आओ। आओ साहब, आओ। एक मिनट रुका, कुर्सी ले आई। अब देखो इनकी क्या कहानी रहती है यहाँ पे। का कहानी रहे साहब? बैठो। अरे भाई, तुम भी ले लीजिए कुछ बैठने के लिए। अरे, हम तो लाइन लेबे, मान ला हम अपने बैठ लेबे। अच्छा ही बताओ, का समस्या बा? अरे भैया, समस्या यही है, तुम लोग यार टाइम से बिल क्यों नहीं जमा करते, ये बताए। अच्छा। हाँ, अब देखो यार, तुम्हारा 51,000 बिजली का बिल हो गया है, एक साल हो गए, बिजली का बिल जमा नहीं किए यार। हम लोग को भी काम रहता है, बार बार परेशान करते हो, हमें आना पड़ता है यार। अच्छा। हाँ। मतलब बार बार परेशान हम करी आपका? और का, बिल्कुल करते हो भाई, जब सरकार तुमको इतनी सुविधा दी है। ये बताओ, बिजली घर घर पहुंच रही है, अब सोचो डिजिटल मीटर भी लग गया है, कोई दिक्कत भी नहीं है, अब टाइम टू टाइम आपको बिजली मिलती है, सारा काम हो रहा है आप लोगों का, तो भाई आप लोग क्यों जो है बिजली बिल नहीं जमा करते हैं? जब से डिजिटल मीटरवा लगाए हैं साहेब ना, तब से बिला जैसे जान ले अपाची गाड़ी की स्पीड से आवत है। अब भाई सब लोग यही कहोगे तो हम जाएंगे कहाँ? अब जितना आप यूज करोगे, जितनी यूनिट, उतना ही तो बिल आएगा। ये थोड़ी है कि हम अपने आप से कि मीटर भगा के रीडिंग निकाल देते हैं कि आपका बिल इतना हुआ है। ये बताओ मैं। हाँ। पिछले महीना हमारे 102 यूनिट बिल आ रहा। हाँ। ओका जमा करे। हाँ। उ काहे माइनस नहीं भवा? यार, माइनस हुआ होगा ना। मोबाइल निकालिए जरा अपना। ई कब का बिल लेके आए हैं, जब डिजिटल ना रहा हम तब का? हाँ, उसके पहले का मीटर है। ले साहब। नाम बताइए अपना, हम चेक करके बताते हैं तुम्हारा बिल कितना बाकी है अभी। अरे यार साहेब, अबे बताए तो रहे, राम आसरे। अरे रीडिंग नंबर बताइए यार। अब इतना तो हम ना बता पाउब, पठनवा में देखा है अपने। हमरे पास है। ये देखिए, माइनस हुआ है कि नहीं? कितना जमा किए थे आप? अरे, यह लगभग मान के चलो 600 कुछ रुपया जमा करे रहे। हाँ, तो इसमें से माइनस नहीं हुआ है 300 कुछ रुपए? 300 तो हमरे मोबाइलवा में काहे दिखावत है? अरे, दिखाएगा, एक दो दिन में लगता है भाई, कट जाएगा, ठीक है? तोहार तो सिस्टम अलग रहत है। अब सब बात छोड़िन द्या। हाँ। हम मान रही बिजली हमका देत है। हाँ, बिल्कुल भाई, बिजली दे नहीं रहे, आप लोग बिजली का भरपूर उपयोग कर रहे हैं। जौन खंभा देखत है? हाँ, हाँ। खंभा। हाँ। ई केकरे जमीनिया में गड़ा बा? अब भाई, होगा किसी के जमीन में, हमें क्या पता। वो हमार जमीनिया, समझत हा कि नाहीं? ओका अगर हम भाड़ा जोड़े लागी, उतनी दूरी पे, ओकरे वजह से कितना हमार नुकसान होता, पता है? हाँ, वही 4 इंच जमीन के लिए आपका नुकसान होने लगा। गजब के इंसान हो यार, क्या बात करते हो तुम? 9 इंच चौड़ाई लगभग खंभा का है और 9 इंच में एक ही पिल्लर तैयार होत। अगर हम घर बनवाई और एक पिल्लर आवे लागे तो ओका उठवउबे? हैं? अरे यार, इसीलिए जो है ना, सरकार हमेशा सड़क के आरी आरी जो है खंभा गाड़ती है, ना कि आपके घर के बीच में गाड़ी है यार। हाँ, तो सड़किए तक सरकार के है, ओकरे बाद जमीन हमार या। इज्जत इतने में बा, खंभा उठा लो, लेके चला जा, हम बिजली बिल जमा कर दे। इसका मतलब अब तुम सरकार से मतलब वसूलोगे बिजली? हाँ? ये तो कोई बात ही नहीं हुई यार, तो डायरेक्ट सरकार से बात करो यार, हमसे क्यों बात करते हो? तो का करे आए हा हमसे बात करे? सरकार के भेजा हमरे से एक लगे, बिजली के देत? यार भाई, आप लोग काहे परेशान कर रहे हो हमें? ये हमारे हित में नहीं है, नहीं तो हम इसका भी सॉल्यूशन करते। हाँ, ई बिलव हमरे हित में नाई बा। ई मीटरवा इहे सार भेजत है, जा वसूला। समझत है कि नाई? काट दी का साहेब? का काट दे? मीटरवा तो। जा काट के देखावा। जा, मारा भी बेड़ होइ जाबे। ए साहेब, तुम देखा हमरे बस के ना रहे, 9000 रुपये में हम मारपीट न खाबे। अरे यार भैया, ये तो जबरदस्ती वाली बात हुई यार। काहे जबरदस्ती? अब अगर हम अपने खंभा का अगर 15 साल लगभग गड़े होइ गए बाटे, है जौन गाड़ के का है, अगर ओके हम भाड़ा जोड़े लागी, तो का जानी कितना 51,000 तो पैदा कर दे, ओका देत जाबे। अरे यार भाई, बिजली कौन उपयोग कर रहा है? आप ही लोग कर रहे हो, इतना सहयोग तो करना पड़ेगा। क्या हम ऊपर से तार ले जाएंगे? ऊपर से न ले जा, जमीन के नीचे नीचे ले जा। अरे वो भी सिस्टम हो रहा है, कुछ दिन में हो जाएगा। ये जो अम्बा खंबा है ना, ये सब हट जाएंगे। हाँ। सारा अंडरग्राउंड हो जाएगा। जौन खंबा हट गए, वो दिन बिजली बिल जमा कर दे। ये तो कोई बात ही नहीं हुई यार, तुम जबरदस्ती बात कर रहे हो यार। एक काम करें, मीटरवा उखाड़ ले, लेके चला जाए। ए, मीटर उखाड़ लो यार। जा, जा उखाड़ ले हो। उखाड़ लेबे करब यार। हाँ, जा। कनेक्शन काट देना, लाइट ना आने पाए इन लोगों के यहाँ। अरे जा, ऐसे कैसे काट देंगे? कनेक्शन काट देंगे, बताओ बैठा, मीटरवा उखाड़ ले जा, बिहान कंप्लेन कर दे। आ रहे हैं, हमारा मीटर उखाड़ ले गए जबरदस्ती। हाँ, तो हम लोगों के पास ये बिजली का बिल बकाया है ना, हमें जो है कनेक्शन काटने का ऑर्डर मिला है, जिसके यहाँ बिजली का बिल ज्यादा बकाया हो और ज्यादा तीन पाँच करे, उसका कनेक्शन काट देना, ठीक है? हम लोगों के पास भी सबूत है, काट दो यार, चलो यहाँ से। चला आया ये हमू, अगर हमें प्लाट छुआ दे तो लाश गिरा देब हम। ए साहेब, तुम देखा भैया, हम इनके कनेक्शन वक्शन न काट दू, आपे काट दे, ऐसे तरह लग जाए, कैसे मार दे, बस कट जाए। अरे रहने दो, हमारे भी बाल बच्चे हैं, ठीक है? चलो ठीक है, इसका हम गुंडागर्दी करता है साहेब ये तो। हाँ, चला आए बाटे बड़का उ बना। जे लेके चला जइहें, गंधवाए के लायक खड़ी कइ दी। ई ना कि पोंछ पाछ के दी। हम चली पोंछी, मंगनी दी, हम पोंछबो करी। हाँ, दिमाग खराब है। लाहौरी वर्मा। हाँ, हम नहीं, के है तू सबे? हम सब विद्युत विभाग से आए हैं। अरे तो भाग के आया तो अपने घरे जा, का करे हमरे घरे आया? अरे यार भैया, हम सब बिजली वाले ही, हम जेई ही, ये लाइनमैन हैं। काट दे तुरंते लाइन। हाँ, ये बताइए भाई, तुम लोग को कभी अकिल आएगी कि नहीं? का अकिल? तोसी कम अकलदार ही का? जवाब न दो, जितना कह रहा हूँ उतना करो। ये लोग बताओ, तुम लोगों का बिजली बिल इतना बकाया जमा क्यों नहीं कर रहे हो भाई? हम लोग को परेशान करते हो, रोज के रोज यहाँ आना पड़ता है। कितना बकाया बा? कितना बकाया बताए दे तुहिन। 75,000। का साहब, ई बतावा। हाँ। एक बल्ब हम 5 वाट के जलाइत है, तो कैसे 75,000 में बिल आए बा? अरे भैया, आया है, हमें क्या पता है, जिसके घर जाओ यही कहते हैं कि एक बल्ब जलाता हूँ, 75,000, 1 लाख कैसे बिल आ गया? बताओ, इतना बड़ा घर है, पंखा पुंखा लगा है, सब लोग चलाते होंगे, क्या हम अंदर से देख रहे हैं क्या क्या चला रहे हो, क्या क्या नहीं? नाहीं साहब, एक्के बल्ब जलाई बरामदे में बस ही। हाँ, बात कर रहे हो ऐसे कि जो है। एक मिनट साहब, एक मिनट। अच्छा, अब हम समझ गए, जौन मीटरवा में लुपुर लुपुर लाइटिया जलत रहा तो 24 घंटा जलत है, वही समय पूरा बिल आए बा ना साहब? अरे यार, कैसे आदमी हो, उससे कौन बिल आता है यार? कैसे ना आए साहब, तू बतावा। हम मान ला एक बल्ब जलाइत है, तो ओमा मतलब टाइम टाइम से जलाइत, संझा संझा जलाइत है, ओमा पूरी 24 घंटा लुपुर लुपुर करत रहत है। अरे यार भैया, वो बताती है लाइट है कि नहीं है, कितना यूनिट आप यूज कर रहे हो, कितना नहीं। लेकिन साहब, ओका का जरूरत है जलाई के? उस तो बिल बाढ़े। अरे यार, एकदम साफ पगले हो का यार तुम? उससे बिल कहाँ बढ़ेगा? मतलब हम पागल है? तोका हम पागल लागत है? नहीं, हम पागल हैं जो आपके यहाँ आए हैं बिजली के बिल मांगने। हाँ, तो हम तोका बोलाए रहे का हमरे यहाँ मांगे? अरे यार, तुम लोग इतना बिल बकाया कर देते हो, आए दिन हमें प्रेशर पड़ता है भाई। बकाया, बकाया साहब हम ना करे, तू बढ़ाइ दे बाटा, ठीक है ना? ज्यादा से ज्यादा हमार बिल होए साल भर के ज्यादा से ज्यादा 5,000, और ला यहाँ 75,000। अरे भैया, जितनी रीडिंग आई है उतना बिल बना है तुम लोगों का। रीडिंग आए कहाँ साहब, आए कहाँ से? अरे यार, मीटर लगा है आपके यहाँ, वहाँ से आती है। रीडिंग अगर जोड़बे तो उतना ना आए बा 75,000। ओके कहीं से गुणा भाग कइ देता तो उसमें इतना दिखाई देता। ओका समझाओ कब हो? हाँ चलो ठीक है, मीटर का हम समझा देंगे भाई। तुम लोग जबरदस्ती बात करते हो, जैसे हम लोगों के जेब में जाएगा पैसा ये। जेब में नहीं जाएगा तो नियम से काम करो। एक बल्ब का इतना ज्यादा, क्योंकि देखी थे जैसे प्रधान हवे यहाँ, पूरा चार चार ठी घर है, चार चार ठी लगा बा, मतलब पंखा, कूलर, एसी सब, उनके सब का होए 20,000। अरे भैया, जितना जो यूज करेगा उसके बिल उतना ही आएगा यार, तुम लोग समझते नहीं। प्रधान रोज महीने महीने जमा कराता है। हाँ, तू वो प्रधान की तरफ रहता है ना, हम जानते हैं। अरे तो नहीं कि रोज हाजिरी लगावा जाता ना तू। जब कहिए, "कहाँ लाइन में?" तनिका माई तार जोड़ दे, पहुँचे रहत हम देखे ना का तोका। हाँ, तोहू पैसे दे, तोहरो खिया ऊपर। हाँ। वो पैसा ना देतन, कुछ ना देतन तो। नहीं, चल। फ्री करे ना हूँ। बिजली बिल दो, नहीं भाई, कनेक्शन कट जाएगा, ठीक है? हम लोगों के कैसे ऊपर काट लेब्या कनेक्शन साहब, कैसे काट लेब्या? प्यास से काटेंगे यार, और कैसे काटेंगे? काट के दिखावा, काट के दिखावा, दम हो तोरे तो। यार, सब लोग इस गांव में गुंडे हैं क्या यार? जिसके यहाँ जाओ, सब धमकी दे रहे हैं। जमा लहास गिरा देंगे, काट डालेंगे, मार डालेंगे। हाँ, तो जब नियम तो है गलत है ना बिजली वाले के, जे एक बल्ब जलाए, वो कितना ज्यादा बिल, जे ढेर के जलाए, ओके कम आवत काहे का? एका सही कराओ ना मीटर। चलो ठीक है। हमारा मीटर इतना तेज चलता है, बताओ, एक बल्ब पे इतना ज्यादा बिल आएगी? अरे, क्या हम अंदर घुस के बैठे हैं, क्या जल रहा है, क्या नहीं? हाँ, तो लाइन मैन जे के था भी ना बना, ओका ढंग से चेक करके मीटर लगाओ ना। चलो ठीक है, हम ये भी करेंगे। हाँ। बिजली बिल तैयार रखना, अगली बार आएंगे, बिजली बिल लेके जाएंगे, नहीं कनेक्शन काट के लेकिन जाएंगे। हमारा मीटर बदल देबा, तबे बिजली बिल देब, नहीं ना देब। मीटर क्यों बदलूं भाई, मीटर क्यों बदलूं बताओ? हाँ, तो बिल हम काहे के दी, ना देब बिल। यार, तुम लोगों की यही जबरदस्ती रहती है, एक दिन ऐसा आएगा ना, तुम लोग बिजली के लिए तरस जाओगे। हाँ, ठीक है, जौन दिन आए हम देख लेब, जा। मोमबत्ती खरीद के जला लेब, चला। हाँ, उसी लायक हो ही तुम। 75,000 की मोमबत्ती हम 5 साल जलाए, और तोहाई एको साल ना बा, 75,000 आ गया है। अरे ठीक है, जला के वो भी देख लेना। हाँ, हाँ, देख लेब, जाए। इन सब का कनेक्शन कटेगा। अरे जा, जब आया काटे देख लेब। चला आया कनेक्शन काटे बड़का, मीटर ना सही करबा, बिल ना जमा करब। कलावती। हाँ साहब, बतावा। ये बताओ भाई, बिजली के बिल क्यों नहीं जमा कर रही हो? कितना आया बा बिजली के बिला? 25,000 आया है। तोने अँखिया में मोतियाबिंद होइ गए बे, हैं? तोका देखात नाहीं मड़ई में? का हमरे कनेक्शन बा कौने कही थी देखा होता? अरे भाई, बिना कनेक्शन का ही बिल आ गया है। जैसे अरे रुकिए भाई, आप हाथ नहीं उठा सकती, हम लोग सरकारी आदमी हैं। तो हम सब ठेका ली नहीं का? रुक जा, तोका हम बताए थी, यहाँ बता।